अच्छा ला, ढेर जिद करत हो तो एक ठे दे देहे। अरे राम रे, भाऊ एकदम मोदी के माई तो हई। इधर उन गैस सिलेंडर में आग लगाए हैं, जरत बा, इधर तू गोहरी में आग लगाए हो, जरत बाटे। गुस्सा लगइबू रतिया काहे कैसे छुआ जब सलाई जर जे लूटी लू पैसा कुल जब समझू ना जात हो। अरे तो जनतू ना है। कितने के देत है उपरिया बतावा? उपरिया बस ज्यादा महंगा ना, बस 25 रुपये का एक उपरी। अरे हमरे राम हो, वाह उन भौजी 10 रुपये के देत रहन, तू 25 रुपये के। देखा मेहरारू समझ के लूटत बाटा तू। हम का उनकर गोबर थुआ गाय, भैंसी गोबर से, गाय गोबर समझू ना है। अरे भैंसी गोबर का लगी तो चूल्हिया में। का बताई, बतावा, एक जने कहत बाटी गैस सिलेंडर भराई दा। अरे गैस सिलेंडर भरावे के जब तहार ना औकात बाटे त गोहरिये खरीद के रख दा, इन्हन लकड़ी न रखबा त कैसे बनाई? बताओ का खर झोंक के बनाई चूल्ही में? जीव एकदम जर गया त का हे मोदी? बतावा, पहिले त फ्री में गैस सिलेंडर बांटत रहा, तब तो मेहरारून के आदत धराई दिहा। अब मेहरारू बनावे लागिन, आदत पकड़ लीन, तब इतना महंग कइ दिहा कि अब मेहरारू ले ना पावे, खरीदी ना पावे। काहे इतना जुलुम मेहरारुए फोद, मेहरारुआ एकदम करकत है नखिया मोदी के। बतावा, का जानी कहाँ गोइठी सोइठी मिली कि ना मिली। अरे हमरे राम हो राम, एक बहिन हइन चली उन्हीं के यहाँ देखी तनी, आज 3 दिन होइ गए हमरे चूल्ही आग ना बरा बाटे। काऊ खाई, काऊ लड़कन हमार पुटपुटात हन ओइसे सुबेरे से। हे भगवान। चला बतावा ला, भले गजब के चानस मारे जना ठंडी में अस्किताने ना, अगर अस्किताई गो होइत ने, तब दुई भिटूर हमार ना लाग पाए होत। अब उहइ देख ला, गैस त गैस, अब उपरियो चला, यही में, ये महीना में मजे कमाई लेबे। और कमाई, जितना रुपये कमाई, कुल एको नदी गाड़ू देब न, और ओकर हम दुई तल्ला झुमका बनवाइब जरूर। और बतावा ला, का बोलते, आज कौनो ग्राहक ना देखात, कल्हिया तो देखात रहे दनादन, आज लागत कौनो न देखइहैं। चला आज अगर न देखइहैं, काल्हि 9 रुपये में देहे रहे, आज 10 रुपये में देबे, आज 10 रुपये में एक गोइठी देब। तो हे बहिन हे, का हो? कैसे देत हो भिटौरुआ? भिटहुर लेवे की तोहरे औकात ना हो। एक गोइठी जानत हू, एक गोइठी 10 रुपया पड़त बा। पटै त ला, नाही अरे बहिनी, ई कैसे कह दू औकात ना बा? तू हमार औकात देखा तो, तोहे देवे को, तू बतावा दाम कितने में देबू एक भिटहुर? 5000 में एक भिटहुर बा। बस निकल के धुआं। धुआं निकल के। अरे 5000 में एक भिटहुर। अब 10 रुपया के हिसाबे जोड़ दा, और करीब ना कितना भिटहुर में गोइठी लागत है। अरे बहिनी, 10 रुपया में ते यही हिसाबे तोहर 100 उपरी 10,000 के भा। तब उहै न, तबै त कहा थी औकात। अरे बहिनी, तनी हिसाब से लगावा। आज जानत हऊ, 2-3 दिन होई के बा, लड़कियन के खाए चूल्ही आग ना बरत बा जानू। हाँ, जवन सिस्टम होई के रहा, मतलब एकदम छुए के ना मन करत रहा, गन्हात रहा ई। अब बनावे के कहा है? उहै त तबै कहित है कि ज्यादा घमंड कौनो चीज के करे ने, अगर घमंड करबू ना त मुँहे बगल नीचे गिरबू। देबू कि ना, तू परते वाली बात बना। हे बहिनी, जब लेबू त पैसा तो कौन तू मतलब इतना निगराए रहे हो, घमंड और ना घमंड। देखा, 10 रुपये के एक गोइठी पड़ी, ले। हाँ, चला, दा, दा। लागत है एकदम पैसे के सब जने होई गए हैं। अरे बहिनी, इतना इंसानियत के कौनो कीमत, दा, अच्छा, दा। इतना जाड़ा पाला में पाथत रहे, केहू ना आवत रहा है कि आई बा समझ में, तनी ठंडी, कड़ाका ठंडी पड़त रहे, ओमन हम कहूँ कड़ाका ही बाटे, का बोल जात है, पाथे गोबर उठाए। अरे नाही बहिनी, एको गोइठी बेसी ना है, एक गोइठी के लिए व्यवहार तनको ना है। ऐसे दा, एक आध दू ठे बेसी दुहू। अच्छा ला, ढेर जिद करत हो तो एक ठे दे देहे। अरे राम रे, भाऊ एकदम मोदी के माई तो हई। इधर उन गैस सिलेंडर में आग लगाए हैं, जरत बा, इधर तू गोहरी में आग लगाए हो, जरत बाटे। गुस्सा लगइबू रतिया काहे कैसे छुआ जब सलाई जर जे लूटी लू पैसा कुल जब समझू ना जात हो। अरे तो जनतू ना है, हम बहुत निक के निको है, बहुत खराब के खराबो है, बताई देत है हो। देख ले, धमकी दे के जात है। आ जाने होई पहले धमकी देत, हम बेचहीन होई तोके देन, भूखे 4 दिन मरी होती ना, तब समझ में आ होते। भला बतावा ना, लगावा आग वाला, आए आए सब धमकी दे दे जाई। और जब परेशानी झेलत रहे तब ना केहू आवत रहा है के, हैं? आई है जी। हे बहिन, हे बहिन, नमस्ते। खुश रहा, खुश रहा। अरे बहिनी, हरन बगलिया आवत, उ तो पिछवा से बोलत है, हम तो कहे डेराई गए कि ना। अरे, इतना हाथी शरीर ले है, डेराई जात हो, ऐसे कैसे देत हो गोहरिया? गोहरिया? एक भिठौर कितने खाओ बहिन? 5000 के। देसी गाय खाओ कि भैंसी के? अरे हमरे भैंस बहिनी, हमरे तबेला चलत है भैंस के, आई बात समझ में? अच्छा, अच्छा, तब का? भैंसी 10-10 भैंस हमरे ये देखा, आजकल ना कुल तो कुल छोड़ा, लूटे के, बेचे के नाते, पैसा कमाए के नाते, कौनो छेड़ी के मिलाए देथन, कौनो कुकुरे खा के मिलाए के बाटे। ठीक ना तो सोचे शुद्ध हौ कि डुप्लीकेट तू पाथ ओथ के रखे बाटू, यही मारी सूंघत रहता नहीं। अरे चला सूंघ के पता लगाई लू ने। बहिनी तनी हमहू के जल्दी जल्दी नाप दा दुई चार उपरी, हाँ, जवन देत हुआ दे दे, 100 रुपये के उपरी दे दे जानू। हमरे 3 दिन से लड़कन कुछ खाए नाहीं बाटेन हमरे, जानू। हे बहिनी, तोहसे हाथ जोड़ के हम कहत हई जानू। का भा बहिन? यह नाते हाथ जोड़ कहत हई कि हमार दुइये महीना बाद हमरे घरे में बा बियाह। अच्छा। और अब तक हम बेचत रहे अपने अम्मा के चोरी। का बहिनी है लागू नौटंकी करे, हम्मे देख के हम जानत है तोहे कौनो गौवा में चढ़ाए हैं। अब ऐसे जिन करा बहिन, आए बाटी देखा लौटावा जिन, हमरे 3 दिन से लड़कन कुछ खाए नाहीं बाटेन जानू, नरम गरम दे दे हम्मे। नाही बहिनी, अब जानत हूँ हमरे सब जेठ जेठान देवरान सब परदेसी बाटे। अब आई जात है न, जान ल चूल्हवे पे खाना बनत है, और करीब ना एक एक तसला, एक एक का बोल जात है, झउआ गोइठी लगाई जात है। का बहिनी, उधर मोदी आग लगाए बाटन, इधर तू सब गोहरी के भाव बढ़ाए बाटू एकदम, और इतना एटीट्यूड में बतियावत हू, बतावा जैसे लगत देबू पैसा ना लेबू। अरे पैसा ला, सिलेंडर भराए लू तू। आए सिलेंडर के बात जिन करा बहिनी हो, सिलेंडर हमरे घरे में ना चलत बहिन, हमरे घरे में परंपरा पुरानी चली आवत बा। सब देबू कि नाय? सब हमरे जानत हो, हमरे परिवार लोग का कहत हैं, हमें खास कर हमार अम्मा। हाँ, हाँ, तोहरे अम्मा का कहत हैं? हमार अम्मा कहत हैं कि गैस पर के खाना स्वाद तनको ना रहत। अरे बहिनी, का बताई, एखे हमरा दहिया रुकनाती है, ओनहु बहेला भा है, इधर उधर त चाहे राइस बिरियानी खाई लेत बाटेन, और हमरे बुढ़िया बाटे, उहो नहीं पूरा त का बताई, ना देबू त? अरे चला, जब इतना रिक्वेस्ट करते हो बहिनी ने, हला ला, लेके जा, लेकिन केहू देखे ना पावे, हमरे जैसे पड़ोसी उड़ोसी देखे। हटा रानी, रखा, जैसे एहसान करत हो, भीख मांगे तोसे ना आए, चार ठो परी खिमावत हो, ओतने में एको बेला खाना ना होई। जा दहवा एक जने बेचत बाटन, हम जाते ही उनके किहाँ ले लेबे। अरे जा, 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 तब का हमरी किहाँ चली आए। भिखारी समझ के दान करत हन, जा दान अपन हाँ, हाँ, जा। अंदर रखा, जा, जा, जा। जा। हम्मे बेचे के त हइये ना बाटे, त नौटंकी ना करब। अरे जा, अब ओकरे लगे जाबू, अब उ जौन हम 10 के देत है, उ 11 के देई, त समझ में आई। हम बेचबे ना करब, जा। आवा, आवा, पतरकी भौजी, गोरकी भौजी, आवा, आवा, 20 रुपया, 20 रुपया, 20 रुपया, आवा, आवा। सिलेंडर बाटे 100 रुपया के, ई बाटे 20 रुपया, 20 रुपया, आवा, आवा, जल्दी, जल्दी, छाटा, छाटा, नहीं माल खतम हो जाई। हाँ, आवा, आवा, आवा पतरकी भौजी, आवा, आवा, जल्दी, जल्दी आवा, जल्दी आवा पतरकी भौजी, आवा, जल्दी आवा, जल्दी, जल्दी, जल्दी आवा। अरे भैया, अउतई बाटी, वैसे केतने तू बेचत बाटा? एकदम सही रेट लगाए दे। देखा, मेहरारू समझ के लूटा जिन, परते में लगइबा त ले लेब, नाहीं त ना लेब भैया, हम उपवासे बिताई लेब आपन दुई चार दिन और। ला, पहले सूंघ के देखा कौन चीज बाटे। गाय को ना? गाय को। देसी पावर गाय के एकदम हो, समझू? हाँ। गाय से ना बेची। लेकिन और गाय के जरेबू धुक से मारी भक से बरी। अच्छा, हे और? सिलेंडरवा कैसे देत है यार? सिलेंडर तोहार औकात ना ले, ठीक है? अरे चुप रहा, दहिया रुकनाती, ऐसे कैसे कह दिया हमारा औकात ना, हमारा औकात तोहे खरीदे भर के बाटे। हमारे जानत ना हो, देखत हो, करोड़ों के मालिक बैठा है। करोड़ों के माल तोहार, उ करोड़ों के माल बा, लेकिन इहो हम खरीद लेबै। ऐसे जिन कहा, ऐसे कितने के देत है ऊपर के बतावा? ऊपर ये बस ज्यादा महंगा ना, बस 25 रुपये का एक ऊपरी। अरे हमरे राम हो, वाह, उन भौजी 10 रुपये के देत रहन, तू 25 रुपये के। ये देखा, मेहरारू समझ के लूटत बाटा तू। हम का उनकर गोबर थुआ, गाय, भैंसी गोबर से, गाय गोबर समझू ना है। अरे भैंसी गोबर का लगी तो चूल्हिया में। एकर का मतलब वैरायटी देखत हो, उज्जर उज्जर बाटे। उज्जर करी, इसका मतलब पकाई तो खनवाई। हाँ, ले लो, खोला रे, बात करा फालतू ये टाइम अच्छा, ना। हे कितने देता सिलेंडर? अब तू औकात वाली बात कर लिया, सिलेंडर के दाम बोला। सिलेंडर? हाँ। सिलेंडर बाटे 2500 रुपये के। 2500 के? हाँ। चला हटा, खड़े खड़े खरीद लई हम। तू ऐसे कैसे कह दे? ऊपर ही गिन दे, ऊपर ही गिना ही लागे। अरे तोहारा कितना पैसा पहले तो अरे पैसा। हम पैसा तोहे दिया था, तू गिना पहले फटाफट ऊपर ही। लेबू? 50 ऊपर ही गिना। 50 थे? हाँ, फटाफट गिना। ला गिनती करा। एक। तीन। तीन कैसे भैया, उल्टा सीधा देखा, जिन बहकावा, हम पढ़े लिखे हैं, ठीक बा? तीन, चार, पाँच, पाँच। कैसे पाँच? अच्छा, अच्छा। कौने स्कूल में पढ़ा रहे हैं तोहर माई भैया, तू इतना पाँच अरे तीन चला, चार तू मार गिना चला। पाँच। छः, सात, आठ, नौ, 10, 11। मार भराई जाई बोरियवो, ले जाए के चाही ना। बस तोरे बस के ना, बस। चला, इतने रहे दा, और यही सिलेंडर में 2500 बताया है। हाँ। कुल 5000 होई है। 5000? हाँ। अब देखा, इहे लूटत बाटा, अब एको रुपये देब ना, चली जाब लेके। अरे, ऐसे कैसे ना देबू? अरे, ऐसे कैसे ना देबू? तोहार हम खूबसूरती देख के ना बेचे के बैठे, ठीक ना? अरे, हम ना कहते तुम्हार खूबसूरती देखा, हमार आदमी पैसा खुदे चाहिए, पैसा। खूबसूरती दे। ठीक ना? पैसा हला। हमार मेहरारू जर मर के देखत है, पाथे बेके जर मर के। अरे, तो केकर जांगर नाई लागत? सबका जांगर लागत है। आज हमरे गोरू बछरू रहा होत ना, त कवन ई दिने देखे के रहा। नदी गाड़ू कहे एक भैंस ले ले, ला। ई 50,000 के माल बा, लेके जा, बेचा, और जौन हमार आधा पैसा बची भैया, देखा, ईमानदारी से वापस करबा तब। ना, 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 जौन बा ये दे भैया, मैं बराबर दे दे। तो है ला खिचिए छोटका दे दी का? ना, ना, वो तो 20 रुपये के ना बेचाई। देखा भैया, हम खाली तोहरे, तू हमार औकात नाप लिहा ना, तबे ही नाते देत हई। अरे असली हो कि नकली देखे देबू, रोड रोड अरे हमार ससुर चढ़ाए हैं, निपुर गया, लेकिन ओरिजिनल मार चढ़ाए। नदी गाड़े उ टूट गया, सोना है वही। हाँ, हाँ। हाँ, सही है, चला, असली है। हमारे मेहरारू बहुत दिन चिल्लात रही, जना हाथ दे दे, सही में। जा। अपन है पहन लिया, महंगा सूट हउआ है। तो का है? देखाए के चाही ना। चला है सिलेंडर उठावा। उठवाई 10 रुपये काट ली तब बहियो में। अरे हाँ, काट लेबा, हम तोहर गणियो काट लेबै। का है ये बम? बड़ी छरहर में रहा। हाई हमार बोरियवा उठावा। आए हैं लूटाए आए बाटे। ओहो, अरे ओहो। मोरे माई रे। और चाय दे कहाँ घरे तक? नाई भैया, हम खुदा ये तनी कमजोर नाई है, जबर है। चला ठीक बा। आवा पत्थर की भौजी, गोरकी भौजी, निराह की भौजी, करी भौजी, आवा, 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 जल्दी आवा, जल्दी आवा, रास्ते के माल सस्ते कुल बिच के, बिच के, बिच के, आवा, जल्दी, जल्दी आवा।